मिलाए दे भैया मन्ना के लगे। उन्हों कहेन ईमान यही कंपनी में है, हम जोड़वाए दे कोनो मेर। जाए लागे फोन, बताए दे फोन के कर। हेलो, अरे मन्ना भैया, मन्ना भैया नमस्ते। कहाँ हो भैया? अरे पूछी थे कहाँ हो, शौक लाग रहे पूछ लिहन, तो बताइए हो कहाँ हो? नाहीं नाहीं, ऐसी बात नाहीं है, बात ई रहा कि तोहार फायदा होए वाला रहा। अबे सर जी के फोन आवा रहा, तो सर जी बाराबंकी पहुँचे हैं, तो वह हम कहेन कि आपका दे बताए, काहे से 5 बजे मीटिंग बुलाए हैं, लेकिन वो जल्दी आवत हैं। तो आपका जौन प्लान बतायन रहा, वो प्लान में आपका मतलब BMW से चले के नाहीं चले के? आखिर BMW लावे के नाहीं लावे के अपने घर? नाहीं चाहत हो BMW ले आई? तू ही नाहीं चाहत हो कि चार पहिया हमरो मुहारे पे खड़ा रहा है, कि हमेशा वही राशन, वही योगी जी और मोदी जी जौन खाओ वही खाइहो? कोटेदारे वाला अनाज खाबे हो, बासमती चावल नहीं खाबे हो? देखो वैसा है मन्ना भैया, बहुत जल्दी आ जाओ, तोहार फायदा चाहित है यार। और जतने जने तोहार यार मित्र हुइहैं, सुन लो पहले, कहाँ हो, गाड़ी चलावत हो? अरे जल्दी आओ, लेकिन आवत नहीं जात हो, कहाँ जइहो? अरे यार, यहाँ हम कुर्सी लगाए बैठे हैं, पूरा हम व्यवस्था किए हैं, पूरा लड्डू और पेड़ा सब बर्फी और 10-15 जने इंतजार करते हैं तोहार, साहब लोग आए गए हैं। तो जल्दी करो भैया, तुम ही जात हो, बताए हो हम आइत है, ये मेरे काम चली? देखो गरीबी दूर करे खाई जान लो, गरीबी दूर हुई जाई एक बार, जो गरीबी दूर हुई गई एक बार, जो जुड़ गए हो, ओकरे बाद करे कुछ नहीं है। प्लान बतइबे केहन रहा कि फिर बताई? अरे यार, प्लान समझ में आवा नहीं आवा? जवन ना समझ में आवा हुई, हमरे अबे सर आवत हैं, बड़े सर, हुए पे ही पूछ लीन की हो, जवन कुछ हुई। यार, पक्का कहो, हम खेतौनी आपन लिख दे, स्टाम्प पर लिख दे। अरे यार, हमरे ऊपर विश्वास नहीं है, फिर दिक्कत कौनो चीज का है? हाँ, तीन चार जने जने हुए, सबका ले आओ। नंबर एक दाम कमइहो, कुछ करे के नाई है, बस कुछ नहीं करे के है। तुम्हें यार प्लान बताएं, पढ़े लिखे आदमी हो यार, तुमको अनगैर का समझावा जाए, जे अनपढ़ हो उन्हें समझाई। अब तुम तो पढ़े लिखे हो, जागरूक हो, समाज में चलतो हो यार, तुमका समझाई बार बार भाई बात। आओ शाम के हन, 1 घंटा में पहुँचो। नहीं कहो वीडियो कॉलिंग दिखाई, मिठाई उठाई या स्टॉल पूरा हम व्यवस्था कर रहे हैं ना, 15-20 ठे कुर्सी रखे हैं, नहीं तो पकड़िए पेड़ के नीचे। हाँ, सोफा वोफा ले आन है, यही सोफा पे हम बैठे हैं। अरे यार, हाँ, तब विश्वास न हो तो कहो दिखाई वीडियो कॉल करके। विश्वास है? हाँ, वह है, विश्वास न हो तो कहो दिखाई। हाँ, तो कितनी देर में आवत हो? और उनका संजय का फोन कर दिहो, हमरे पास नंबर नहीं, नंबर सेंड करो, हमें फोन कर दी। हाँ, और विशाल का, अमित का, तीन चार जन का उनका फोन लगाए दो भैया, अपने यार मित्र का, बाकी हम तो बुलाए ना, हम 15-20 जन का। ठीक है, फिर रखी था फोन, फोन आवा था साहब का, हैं? ठीक, जल्दी आयो।